हमार बेटवा सज गए एकदम दुल्हा यस। देखियो सासू अम्मा, आज से हमहू सास बने वाली हन। अरे ऊ तो एक ना एक दिन तो सबका बने का रहत है, एमा कौन बड़ी बात होई गए? अरे गाओ बजाओ बहिनी हरे, हमार बेटवा तैयार होत है, गाओ बजाओ हाली हाली, बारात लेके चले का है। बिटियन से कह दिया फटाफट तैयार होई जाए। घरा मा का जनी का ब्यूटी पार्लर खुला है, एक एक कमरा मा सब जनी सजे सवरे बैठी है, जैसे लागत है बिटियन का सब देखिहैं। अरे दुल्हा मेन रहत है, दुल्हा तैयार होई गए बस, अबहीं इनके सब जनी के जून नाही भय। अरे वाह, आज हमार बेटवा का देखो, जैसे राजा बेटा लागत है, राजा बेटा। अरे चलो भाई, दुआरे बारात तैयार खड़ी है, सज धज के गाड़ी वाड़ी सब आइ गए है। चलो बैठत जाओ सब जने। अच्छा। ऐसे कैसे बैठ जाए? अबहीं कुआं बियाहन पूजा होई, ऐसे कैसे गाड़ी पर बैठ लिहैं डायरेक्ट? ले आओ बच्ची, बरा वरा ले आओ, जौन बनाए हो, लइके बरा वरा पूजन के सामान लइके आओ। पहिले कुआं पूजा जाए, फिर बैठा जाए आराम से जौन है। बैठा जाए? का मोटकी, तुहू बराते जाबू का? खाली मर्दे मर्दे जात है, मेहरारू बिटी एक्को नाही जइहैं। हमार दिमाग जौन है खराब न करो। नाच गाड़ी बुक किहेन, दुइ ठू तो अपने खातिर स्पेशल और दुइ ठू जौन है बिटियन के खातिर और अपने मायके के मेहरारू खातिर, भौजाई बहिन सब जनी आवत हइन हमरे, उनके सबके खातिर बुक करे हन और पांच गाड़ी स्पेशल जइहैं, बाकी तुम मर्दन के खातिर रखे हो। तू पगलाए उगलाए तो नाही गए हो मोटकी? 12 गाड़ी कुल हम बुक किहे हन, खाली मनई मनई, गांव भर के कुल मनई रिश्तेदार जौन है वह सभे खातिर, और पांच गाड़ी तोहरे सब मेहरारून का चाही। कोनो मेहरारू बिटियन का नाही जाए का है बराती, फालतू में गाड़ी फाड़ी बुक कइ लिहैं, फिर राती में लौट अइहैं और हुआं जाए के तमाशा करिहैं, ई नाही नीक है, यस है, वस है, हमें खाए का नाही पूछिन, हमें पानी नाही पूछिन, हमार स्वागत नाही भय, दुनिया भर के छछन करिहैं, नाही जाए का है केहू का। अम्मा रे, ए अम्मा, मिनहा कह दियो मोटकी का, बिटियन का नाही जाए का है, और ना पतोहियन का, और ना दुल्हनियन का जाए का है, खाली मर्दे मर्दे जइहैं बराते। अरे जाए दे रे अंगनुआ, ई आजकल के फैशन हुए, सब मेहरारू बिटिया कुल सबके घर के जात हइन। अब जाए दियो, वहू के नया नया नोखे के पतुआ आवत हइन, वहू के मन करत होई कि हमहू बराते जाई, जाए नहीं देते हो, जाए दियो, रात में गाड़ी लौटाए दियो दुल्हन के, सब जौन है बिटियन के पतोहन के, तोहरे सब रहे हो आपन दुल्हन विदा कराए के लइके आए पछिला रे। जात तो होई मोटकनो सबका लइके, लेकिन तोहरेन जिम्मेदारी है। फालतू मा हमें ई कुल नाही नीक लागत है कि बिटिये पतोहिए जाए बराते, दुनिया भर के बवाल हुए। बहिनी हुआं जइहें, खइहें, पीहें, इज्जत ना हुए, मान सम्मान ना हुए, तो वहू मा ड्रामा करिहें दुनिया भर के हुआं। और ओकरे बाद कहिहें कि चलो हमका घरे छोड़ के आओ आधी रात के। व्यवस्था जो ना हुए हुआं लेटे फेटे के, पहुड़े बैठे के, तो का करबे? ऐसे कैसे व्यवस्था ना होई? समधिन से हम कुल बताए दिहे हैं कि जौन है सब व्यवस्था कइ लिहो, बिटिया सब अइहें हमरे घर के बराती मा। अरे जाए नहीं देते हो रे बेटवा, हम तो खुदे जाबे बराते, हमार पोता के बियाह है तो का हम ना जाबे बराते? सब जइहें बराते। देख लियो भैया, अरे देख लियो भैया, बाबू बहिनी लोग देख लियो, हमें यही के ताई गुस्सा लागत है। मेहरारू बिटिया इन्हन का बराते जाए के कोनो जरूरत है? मान सम्मान नाही होए भैया बाबू लोग, हुआं पैसा कौड़ी नाही पइहें मेहरारू बिटिये, तो दुनिया भर के घरे आए आए के बुराई करिहें, परपंच करिहें। यही नाते हमार मन नाही करत है ये सबका भेजे के बराते। बहिनी भैया बाबू लोगन से न बताओ और चुप्पे चलो, चलो हुआं जौन है कुआं पूजन के तैयारी करो चल के। अरे जाए दियो भैया, सब केहू तो जात है, हमरो सब तो चलबे बराते। नोहरे नोखे के हमरे भतीजा के बियाह बाटे, तो हमरे सब बराते न चलबे दादा? हाँ चलो, सब जनी शौकियान है ना, तो चलो। रात के गाड़ी एक्को लौट के नाही आए बराते में से। हुआं ओल्ले बैठे के व्यवस्था होए चाहे ना होए तोहरे सबके, जहाँ हमरे सबका बैठे का मिली, हुआं तोहरे सबका बैठाए लेटाए दिया जाए। चुपचाप शांति से ओल्लियो बैठियो। जो कुछ बात बतकही केहू के निकरी, तो वहीं पीटे लागब, एका समझ लिहू। तो चलो, चुप्पे चलो, हुआं मुंह बंद कइ के रहियो। हमका फालतू के लड़किन वालन के कोनो बवाल नाही चाही, काहे का तोहरे सब जनी बहुत बवाली पंचायती करत हयू। जब दूसरे के बराते में पंचायत करत हयू गांव भर के, तो अपने घर के बराते में काहे नाही करबू? हमें पता है तोहरे सबके आदत। चलो अच्छा, फालतू का ड्रामा ना करो हियाँ। हाँ, नहीं तो तैयार हुए के बेरी नौटंकी करत है, आधा मेकअप हमार ऐसने खराब होई जाए। मने इनका चिल्लाते चिल्लाते हमार मुंह लाल होई जात बा। बहुत मुश्किल से ऐसन जौन है पार्लर वालिन से मेकअप सेकअप कराए न, तैयार भएन है, और यही आए के बिना मतलब खोखियाई जात है। चलो जाई, हमहू कराई लेई मेकअप सेकअप थोड़े, हाँ, जौन है कि क्रीम पाउडर लगवाई लेई, सुरमा उरमा लगवाई लेई, बार वार जौन है करिया उरिया करवाई लेई, जौन है हुआं समधी वमधी के सामने जवान लागी तो तनी। चलो अच्छा, हम जाइथन, चलो हाली हाली सब जनी तैयार हो। दुल्हा घोड़ा चढ़े आजू। गाओ बजाओ ना, गावे बजावे का टाइम नाहीं रहि गया, अंधियार होत है। अबहीं हियाँ गौनही बजनही शुरू भय है। अरे चलीथन भइया, तू तो मारे है और अकतुआए है। चलो भौजी। बराते आइ गवा गे अम्मा, नाच कूद लीन जाए, डीजे चल रहा है। अरे हाँ दुलहिन, नोहरे नोखे के हमरे पोता के बियाह बाटे, नाचा काहे नाहीं जाई? नाचो, झूम के नाचो, कस के नाचो, सब जनी नाच कूद लिया जाए, तो फिर हुआँ ओगानी बैठा जाए। अरे का जनी झिनका उनका कहाँ चली गईन, गुटका बच्ची, गुठला बहिनी। अरे गे होइहैं कहूँ, हमरे सब नाचा जाए। अरे वाह, बहुत बढ़िया ठुमका लगाई हुए भौजी हरे, नाचे रहो, नाचे रहो। अरे हाँ फुलगेना बच्ची, तू तो अइसन बैठी है झूरे झार। आए हम बराती बारात लेके, आए हम बाराती बारात लेके, जाएंगे दुल्हन को अपने साथ लेके। आए हम बाराती बारात लेके, जाएंगे दुल्हन को अपने साथ लेके। छोटे छोटे भाइयों के बड़े भैया, आज बनेंगे किसी के सैया। छोटे छोटे भाइयों के बड़े भैया, आज बनेंगे किसी के सैया। ढोल नगाड़े बजे सहनैया, झूम के आई मंगल घड़िया। ढोल नगाड़े बजे सहनैया, झूम के आई मंगल घड़िया। ढुम ढुम लक्का लक्का, ढुम ढुम लक्का लक्का, भांगड़ा डांस करो बड़की दीदी। ढुम ढुम लक्का लक्का, ढुम ढुम लक्का लक्का। ढुम ढुम लक्का लक्का, ढुम ढुम लक्का लक्का, ढुम ढुम लक्का लक्का, ढुम ढुम लक्का लक्का। ओ मेरी छाती के लग रहिए, ताबीज बना लूं तुझे। ओ मेरी छाती के लग रहिए, ताबीज बना लूं तुझे। अरे वाह बड़की मम्मी, ये गाना तो ऐसा ही खूब चलत बाय। मोटकी, अरे कहाँ का गईन सबके सब जनी, सुनतीन नाहीं ना, का जनी कहाँ बिले मा हलि गईन। बरात अगुवानी मा हुआँ दुआर चार हुए जात बा, का जनी कहाँ का गईन सबके सब। हुआँ दुआर पूजा मा ई नाहीं के बैठे चल के। हाँ, मेरे छाती के लग रहिए, ताबीज बना लूं तुझे। ई का होत है हियाँ? तोहरे सबका ई का होत है? हुआँ द्वार पूजा हुए जात है और हियाँ तोहरे सब डांस मस्ती करे मा जुटी है। तमीज उमीज है कि नाहीं? समधियाने आए है, समधियाने। बेटवा के बियाह है तोहरे और तू हियाँ डांस करे आए है। बराते मा डांस करत है दादा, ई नाहीं कि चुप्पे बैग वैग लेके वैसी बैठी। अरे हमार गुलाले के पापा, मेरे छाती के लगे रहिए, ताबीज बना लूं तुझे। अरे गुलाले के पापा, हियाँ आओ, हमरे साथे डांस वांस करो। आखिर बेटवा के पापा हो पापा। हाँ, आज समधी बने जात हो समधी, हमरे साथे डांस करो। अरे बियाह हुआ तो होते रहे, तनी स्टेज शो पे डांस कइ दियो। हाँ, जोने सब जाने कि दुल्हा के जोन है कि मम्मी पापा हुए। हाँ, फेमस होइ जावा जाए फेमस, तो सब कहे पूरे गाँव मा, यही मेर के समधी समधी न देखेन कहूँ। मोटका, तू पगलाए गयू? और अम्मा, ललका, फुलगेना, छगन, आओ सब चलो, सब जने चला चलो, नाहीं तो मारेब कनपट्टी पे ना, अब यहीं पड़ी। हाँ, सब के सब पगलाए गयू। यही नाते कहिथन, यही नाते कहिथन कि एक्को बिटियन का मेहरारू का हम बराते नाहीं जाए देबे। यह नौटंकी जौन सब करे लागत है ना, हुआँ दुआर पूजा चालू है, सब मेहरारू गावत बजावत हैं, दुआर पूजा होए लाग, और हियाँ तोहरे सब जनी जौन है कि नाच कूद रही हैं। हाँ, अरे हुआँ बैठो चलो। लड़िका के बियाहे मा आए है बराते, तो खोपड़िया पे ओकरे हाथ वाथ रख के बैठे लियो, हुआँ चलो बैठो आए। चार मेहरारू हुआँ गौनही गावत हईन, दुआर पूजा होत है, सामान देखो चलो चढ़त बाय, आपन काव चढ़त बाय, काव नाहीं चढ़त बाय, रुपया पैसा केतना मिलत है, सब देखो चल के। और जौन जौन सर सामान मिलत बाय, कुल जोड़ गाँठ के सब चीज रखे रहो बटोर के, एको सामान ऐसी से वैसी न हुए। का जनी कौन बेवकूफी के काम करत है हियाँ सब जनी। अरे हाँ गुलाले के पापा, ई तो एकदम सही बात कहो। मने चली देखी दुआरे पूजा पे का का मिलत है, का नाहीं मिलत है, कि ऐसन झूरे झारे न चढ़ा लिए। अरे अम्मा चलो, हुआँ दुआर पूजा होए लाग, दुआरे का चार चालू होए गे। हुआँ पता नहीं का मेहरारू गावत बजावत हईन, का दियत हईन, का नाहीं दियत हईन। देखी तो चल के, कम से कम मनईन मनई का करे आवा गए इतना कुले, कुल चीज देखे सुने तो आवा गए। नाहीं नाहीं, ठीक है कहत है। चलो अच्छा सब जनी चलो वहीं। हन, हियाँ के मेहरारू जैसे गूंगी हैं, गूंगी। अरे बच्ची, गूंगी ऊंगी केहू नाहीं है, तुहीं सब गाय दियो। हियाँ के मेहरारू एतना हँसी मजाक करे नाहीं जनतीन खुला। और का, आखिर आयु काहे खातिर? बराते आई बेटवा के तो गाय नाहीं लेतिउ, गाय बजा लियो, जौन जौन मन करे तौन तौन कइ लियो। बराती आए हैं तो का भय, समधिन हैं, तुहका सबका गावे का चाही कि हमरे सबका गावे का चाही, हाँ? कुआर चार मा ई का आए जौन दिन जात है बहिनी, खाली 2000-2000 के नोट दे दिहिन। कहाँ है समधी? समधी कहाँ है, बुलाओ तो। समधी नाहीं है, समधी गए हैं बहरे। बहिरे, वह वाली हाल है कि दुआरे आई बरात। अब कहावत ना कहवाओ हमसे, और तनी समधी उमधी का बुलाओ। ई 2000-2000 के नोट से काम नाहीं चले दुआरे चार पे, हाँ। कुछ गढ़ू गढ़ू दिए हमरे बेटवा के यहाँ, कोनो चेन when दिए, मारुति कार दिए, ई 2000-2000 के नोट रखे से काम नाहीं चल जाई। जब समधी अइहैं तब उनसे बात किहो, ज्यादा चिकचिकाए के जरूरत नाहीं है। अपने बेटवा के बराते आए हो तो बरात करो, समधिन है तो समधिन के तरह रहो। ई मेहरारू कुछ ज्यादा बोलत है। के हुए ई बिटिया के, बताओ पहिले हमका। तू के हो दुल्हा के, बताओ पहिले बूढ़ा टूढ़ा हमका। एक बात बताई थे, बूढ़ा टूढ़ा न कहो, ये हमार सास हुए, सास रानी, समझ गई? दुल्हा के दादी हुए, दादी। ए दुल्हा के दादी हुए तो हम दुलहिन के बुआ होई, बुआ। बताओ जौन बतावे का हुए। अरे लड़त ना जाओ भाई, हियाँ गौनही होए का चाही दुआरे का चार पे, तो तोहरे सब जनी लड़ाई करत हयू। ए अम्मा, सही में बड़ी लड़ाका है दुलहिन के बुआ। जो दुलहिन के बुआ हरे इतनी लड़ाका है, तो दुलहिनियो लड़ाका होई। लड़ाका कैसे होइहैं? लगा दिया बक्की ठिकाने उनके हम। दुआर चार होई जाए दियो तो इनका सबका हम बताइत हन। जो ना दिहे दान दहेज ना तो इनका सबका हम बतइबे अच्छे से कि दान दहेज कौन में दिन जात है। मने बिटिया खातिन, दुलहिन खातिन हम 5-5 तोला के हर चीज गढ़वाएन है, 5-5 तोला के, 10-10 लाख के, तो कुल सामान हम 10-10 लाख के बनवाए डालेन। कुल चीज बनवाए के हम लइके चलेन। लंबरदार इंसान है, लंबरदार, कोनो ऐसन वैसन ऐरा गैरा बरात नाहीं लइके आएन। होइबू लंबरदार, अपने घर के ताई होइबू। दुलहिन का लइके जाबू, सामान उमान कुल अपने घर का लइके जाबू, हियाँ ना छोड़ के जाबू कुल चीज। वो तोहरेन सामान है, काहे का खाली है कि दुलहिन के सामान लइके आएन दुलहिन के, वापस तो तोहरेन घर का जाई। वह सामान उमान वापस हियाँ दुलहिन के घरे दइ दियो और दुलहिन लइके जाओ तो देखी फिर। हाय रे मोरी मैया, गजब कहि दिहिन ये। ये तो कुछ जदवे नाहीं एडवांस होत है, कुछ जदवे बोलत है दुलहिन के बुआ जौन है। यो कहूँ रीति देखे है कि सामान वामान वापस ना लइ जात हो, धइ जात हो दुलहिन के घरे केहू? रीति चलावत हन, रीति न जाने, बड़ी आए हैं रीति रिवाज चलावे। का ई दिहे है समधिन, का ई दिहे है? साइकिल बग्घा दिहे है दहेज में, साइकिल बग्घा। के कहे रहा साइकिल बग्घा? इहो ना देती हुए। हम तो फॉर्च्यूनर, फॉर्च्यूनर के उम्मीद लगाए रहेन। चार पहिया फोर व्हीलर है, चार व्हीलर वाली गाड़ी देती हूँ तो कम से कम मानित। ई का है दिहु है, का है दिहु है? ई दुई कौड़ी के साइकिल दिहु है, साइकिल आए। तोहरे बिटिया के केतना गहना जेवर चीज बिक्खे लइके आएन है, ऐसे बरात विदा करत है, अपने बिटिया का विदा करत है यही में, हाँ? हम नाहीं लइ जाब, हम कहि दीथन कि हम नाहीं लइ जाब तो नाहीं लइ जाब। राखे रहा अपन बिटिया, बैठा रहा अपने बिटिया का अपने लगे, हम बरात लौटाई के लइके जात हन। अरे नाहीं समधिन, ऐसन ना कहो, ऐसन ना कहो दादा। हमरे बिटिया के जिंदगी बर्बाद होई जाए, पूरी बरात लौट जाए तो जिंदगी बर्बाद होई जाए, तो फिर के करी हमरे बिटिया से बियाह शादी, के करी? हमका पहिले नाहीं पता रहा कि इतना दान दहेज के मांग जांच होई। केहू कुछ बताइस नाहीं, अगुआ अगुआ कुछ बताइस नाहीं कि इतना दान दहेज के मांग होई। अब हम का करी दादा? दामाद बाबू, समझाओ अपने मम्मी का, अपने अम्मा का समझाए दियो, समझाए दियो दामाद बाबू। दामाद बाबू का समझइहैं? अबहीं हमरे नाव पूरी जायदाद खेती बाड़ी कुल है। दामाद बाबू के एको नाहीं चलत है। हमरे घर मा हमरे चलती है, जौन हम कहि दीथन तोने भर होत है। समझ गई समधिन? बैठाए राखो आपन बिटिया, हमका नाहीं लइ जाए का है। जहिया तोहरे फॉर्च्यूनर होई जाए, फोर व्हीलर गाड़ी, तब्बे आपन बिटिया विदा किहू। हाँ, कोनो बात नाहीं है, हम आपन लड़िका लइ जात हन। चलो रे बरात मा बैठ के, हम बिना दुलहिन के बरात लइ जाब। ए जी, कुछ बोलो ना, देख लियो कैसन लड़ाई होत है। हमका नाहीं पता रहा कि इतना दान दहेज आप लोग मंगबो, आप लोग के लेन देन के बात है, हमें कुछ नाहीं पता, नाहीं तो हम बियाहवे करे से मना कइ दिए। हम कुछ नाहीं बोल सकित ई मामले मा, ई हमार अम्मा जाने, और हम कुछ नाहीं कहि सकित। हमार बियाह करा जात है, यह बड़ी बात है। अपना पैसा कौड़ी लगाइन है ये सब जने, एमा हमार एक कमाई नाहीं लाग है हमरे बियाहे मा, तो यही सब है जाने समझे, हम बीच मा ना बोलब। तो ठीक है, हमहू यहीं पुलिस बुलवाए लेबे, ज्यादा करबो तो। हाँ, दहेज प्रथा लगाए देबे तो लइ जाबो लड़की। अरे नाहीं, यही मेर ना करो। अबे देखो अम्मा का हम समझाइत हन कैसे अपने ढंग से। हे समधिन, तोहरे गोड़े गिरीत हन, तोहरे गोड़े गिरीत हन, हमरे बिटिया का लइ जाओ, नाहीं तो हमरे बिटिया के जिंदगी बर्बाद होई जाए। दादा रे दादा। समधी जी कहाँ गए? समधी जी बहुत अच्छा है, समधिन नाहीं अच्छी हैं। दादा रे दादा, हमरे बिटिया की जिंदगी बर्बाद ना करो, लइ जाओ बारात। ए अम्मा, तुमका रोए पीटे के कोनो जरूरत नाहीं है। इतना तो जानित हन, समझित हन, हमहू पढ़ी लिखी हन इतना। अबे देखो, फोन लगाइत हन पुलिस का, अबहियाँ फोन लगाइत हन यही लगते, और बताइत हन दहेज प्रथा लगाए देबे ना, तो अपने सब लइके जइहें घर भर। रहा दियो, तू टेंशन ना लियो, गोड़े गिरे के कोनो जरूरत नाहीं है। अरे बाप रे बाप, कहूँ दहेज प्रथा लगाए दिए तो कहूँ ऐसा ना हुए कि पुलिसवा उठाए के हमहिन का जेल में बंद कर दिए, तो हम का करब दादा? अरे बाप रे बाप, दहेज प्रथा वाला सिस्टम नाहीं ठीक है। बाद में धीरे धीरे दहेज मांग लिए, उ ठीक है, लेकिन ना, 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 हमका जेल नाहीं जाए का है रे बेटवा, जेल नाहीं जाए का है। समझ जाओ अम्मा, समझ जाओ, अबहीं समय है। हाँ, नाहीं तो बाद में पुलिस आए जाए ना, तो तुहका पकड़ के जेली में बंद कर दिए। काहे कि तुहिन बियाहे भरे में चकर चकर पूरा करे रहिउ, तुहिन सब चीज मांगे जांचे में जुटी रहिउ। पापा नाहीं कुछ कहत रहे, जितना तू कहत रहिउ। पापा तो कुछ मंगबो जचबो नाहीं किहिन। पढ़ी लिखी तोहार पतुआ हईन, लगाए दिहिन कहूँ दहेज प्रथा ना, तो हुआँ तू जेल में चक्की पीसिउ, उहे जेल के रोटी खाइउ। हमरे सब आराम से मौज करबे, आराम करबे। दुलहिन तो अइबे करी, तू जेल में हुआँ बैठी रहिउ, तोहार पतुआ घर में ऐश करी, राज करी, आराम करी। नाहीं रे बेटवा, तू ठीक कहत हो रे। नाहीं दुलहिन, हमका माफ कर दियो। हे बच्चा, हमका माफ कर दियो। नाहीं, नाहीं, हमका जेल के चक्की नाहीं पीसे का है। ए समधिन, हाथ ना जोड़ो दादा, गोड़े ना गिरो हमरे। आओ गले मिला जाए गले। अपने बिटिया का हियाँ अच्छे से विदा करो, अच्छे से बर विदा करो। हमका नाहीं चाही कुछ। भैया बहिनी लोग, ई वीडियो कैसे लाग? जब केहू यही मेर करे तो ऐसन करे का चाही। अगर आप सबका ई वीडियो अच्छा लाग हो तो वीडियो का लाइक करें, शेयर करें और अपन ही चैनल तेज कार्टून का सब्सक्राइब करें। वीडियो देखे के लिए आप सबका बहुत बहुत धन्यवाद।